का बताई बहुरे तुमते, वो प्रधनवा के यहाँ गएन रही। प्रधनवा साल भर ते कहत है कि भौजी तुम्हार कॉलोनी आवे वाली है, तुम्हार कॉलोनी आवे वाली है, फार्म भर दिन, फार्म भर दिन, लेकिन कॉलोनी हमका साल भर ते नहीं मिली। एक दिन का जो प्रधनवा के साथे लखेरा घूमा करती, उ सब आए, कहला भौजी तुम्हार कॉलोनी आ गई, चलो प्रधान बुलाए हैं, मोटरसाइकिल से भेजेन, हम चली गए। जब हमका कुछ, जब घर ते निकले ना, तो लोखरेवा रत्ता काट गए हैं, गाँव ते निकरते खन। हम कही कौनो अपशगुन हुई रहा का हमारे साथे? फिर गए तो एक बिल्लेवा रत्ता काट गए हैं। बोला हम सीधा चली गए, हम कहन कॉलोनी मिल रही, लाओ चली जाई हैं। अब प्रधनवा के दुआरे गए ना, प्रधनवा के दुआरे गए ना, तो प्रधनवा कहला कि "आओ भौजी, आओ भौजी, भीतर चली आओ।" तो हम कहे, "नहीं भैया, बाहरे बताओ।" कहला, "नहीं, अंगूठा अंगूठा दस्तखत करे के पड़ी, हमारे भीतर आओ।" जब भीतर बोलाइस हमका, कहला, "भौजी, हम साइन करो।" तो हम कहन, "हम तो अनपढ़ हैं ना, हम साइन कहाँ कर पाइत है, हम अंगूठा लगाइत है।" तो कहला कि "ऐसा करो, अंगूठा भौजी लगाओ।" जब जैसे बच्चा अंगूठा लगावा, हम वैसे झुके ना, वैसे देख वो हमका कौरिया ली। अब हमका छटपटाई मारे, हमका छोड़बे न करे, प्रधानवा छोड़बे न करे हैं। कहे, "भौजी, तुमका कॉलोनी मिल जाई, कॉलोनी मिल जाई।" अरे, हम कहन, "ये भाड़ के जाए, इतना कॉलोनी में, ऐसे वैसे घरन ही ना है, हम इज्जतदार घरन के आए ना, हमका छोड़ो इसी है।" हम जैसे छोड़बे न करे, फिर के दांते में काट खान, जब काटे ना, तब फिर वो हमका छोड़िस, तब छोड़ा के भाग चलियन। बताओ भैया, और पहले कहते रहे, "गाँव विकास करब, विकास करब", यह कौनो विकास है? एक दूसरे के बिटिया बहिनी में ही रहता, खुद कॉलोनी के बहाने। अब बताओ भैया, और का, ऐसा ना करत, गलत काम करत को तो कॉलोनी मिलते हैं, तो मन से कमेंट में बताओ। अच्छा।